मैं चली, मैं चली, देखो प्यार की गली, मैं चली, मैं चली। आए बड़की जिज्जी, कैसन मुँहा उहाँ फुलाए आई हो? पहिले ई बताओ ललका भतार काटो, कहाँ तैयार होइके जात हो? का भई जिज्जी, तू कहाँ बेलौजिया हथवा में लिहे आए हो? हम जात रही न कौनो काम में, इसे टोक दिहु हमें बिचवे में, अब का होई? अब जानो कुछ काम नाई होए पाई है। अरे भतार काटो, बेलौजिया हथवा में लिहे है ना, बेलौजिया मारी डढ़ियाई दिहु सिलके। तो हथवा में नाई लिहे रहब तो का तोरे मुँह में डार देब ललका? डार देव, मुँह में डार देव, तोहरे इतना शौक लागे डारे के मुँह में। अब भतार काटो, हम्मे इज्जत से ब्लाउज ले लो, हम दूसर ब्लाउज सिल के लाइक देब, नहीं तो ठीक नाई पाई। डढ़िया ढारत ही आपन रचत ही भतार काटो बैठ बैठ, हमार डढ़िया ढरी है। जिज्जी जबनिया संभार के निकालियो, नहीं तो जान लिहू ठीक नाई पाई। बताई दीथा, गारी वारी ना दियो, नहीं तो हमरो गारी आवत है, तुमसे कम नाई है, इतना जाने रहियो, हाँ। हम तोहरे यहाँ मांगे नाई गए रहन कि लाओ जिज्जी तोहर ब्लाउजिया सिल दे, ठीक बा, तू खुदे लाई दिए रहियो। हम जैसे सिल के पहिनी तन वैसे सिल के दिहे, चाहे तुम्हें पसंद पड़े चाहे ना पसंद पड़े। और सीधे से लेके चली जाओ, दोबारा ना दिखाई पड़ियो हमरे घरे कि लाई दे दी ब्लाउजिया, ठीक बा? आई के बीच में फाट परत ही, अगर कहूँ जाओ तो इनका मुँह पहिले देख लियो, मटको गदहियो के भैंस से। आई जइहें पता नहीं कौन कहाँ से, जब कहूँ तैयार हो जाए, पैसा वैसा निकाले खातिर, तो बीच में आई के फाट परत ही भैंसिया गदहिया। खाली भेद लेके मारे चला करत ही, चला करत ही, एकर गोड़े को दाई घरे नाई रुकत। ए ललकी भतार काटी, पकड़ के टंगरिया फाड़ दियब, समझ में आए कि नाई? ए बेलौजिया जिस डढ़ियाई हो, वस लियो, हम नाई लेब। अब अगर नाई लेबू तो जान लियो कुछ न कुछ नुकसान करे बिना मानब नाई हम। ऐसे तैसे ना समझे रहो भतार काटो, सिर्फ तू ही एक ठो हयो दुनिया में सिले वाली, और केउ नाई बा? गाँव में इतना नीक नीक बिटिया सिलत ही ब्लाउज। अच्छा जिज्जी, बताई दियो, नीक नीक बिटिया सिलत तो ही, लेकिन काव खराबी बा एमा, कौन कमी बा बताई दियो तो, एमा काव गड़बड़ाई दिए ना हम तहार? ले देख ले भतार काटी, गला वाला कितना बड़ा बनाए है। तो जानत है कि जिज्जी बड़ा गला नाई पहिनती, बिटियनी नाई बनत है हम्मे, लड़का नाई पटावे जाए का, फिर भी तो जान बूझ के अनजान बनत है। और तोका पटावे जाए का रहत तो मेर मेर पहिनत है, ठीक है, हम्मे ऐसे सिल के ना देवा करे। अच्छा हे जिज्जी, जब बड़ा होई गवा है तो का करबू? हम्मे दे दियो सिल के पहिन ली, सिलन है पहिनबे करी तब तक। अब तुम्हें का करब, जात है बाजारे पैसा निकाले, अब तोरे खातिर दूसर खरीद ले आए वही कलर के, का करे के? अब देखो ई जिज्जी, हमरे ऊपर जम्बू करत है ई कलर, तोहरे ऊपर नाई नीक लागी जिज्जी, थोड़ा सामर हो ना, यही से नाई नीक लागत कौनो कपड़वा। अरे भतार काटो, से तोहरे ऊपर कुल नीक लागत है, गोरहर हयो एकरे नाते। इज्जत से हमार ब्लाउजिया ऐसे सेम टू सेम हमें चाहिए, बस हम और कुछ नहीं जानित बानित। सेम टू सेम हमें लाई दियो, चाहे जहाँ से लाई दियो, चाहे मिले बजरिया में, चाहे ना मिले। जिज्जी सिंपल ले आइब हो, सिंपल सिंपल यही कलर के ले लियब, हमन के तो ना मिल पाई, अब का करी? हे ला तब दे हमें दे हमार ब्लाउज, हम लेके जाइत हन, और जाओ तो खरीद के ले आओ, अगर हमन के मिल गए तो लेके आयो ले लेब, अब अगर नहीं मिली तो नहीं देब हम, हम पैसा वो नहीं देब सिलाई। लियो ले जाओ दादा। एक बात कनवा खोल के सुन ले, अगर अब हम तोका कपड़ा दियब सिलाई खातिर ना ललकी, तो तैं डरियाए ना, नहीं तो जान लिए कि कपड़े को डांड ले दियब, सिलाइयो नहीं दियब, आ मशीनिया मशीनिया टूट फूट के धई देब तहार, कमाते रह जाबू, तहार कमाई के जरिया जोन उहे बना बाए। जिज्जी कमाई के तो नाई दिए हो, जौन तोड़ फूंक के धई दियबू। सन्हे से हमरे घर से चली जाओ, इतने ही में इज्जत बाय तहार। नाई बोली तो मूड़े चढ़त जात हो, सिल के देबो करेन, सिलइयो नाई दी। गरगराए के आए के झगड़ा करत ही हमरे घरे हुआ देखो। भतार काटो हो, गरगराए वरगराए के निहरबू तो अब्बे यहीं पटक के मारे लागब। जिन बिटिहनी बनी हो ना भतार काटो, जात हिन बटहना पटावे। आ जाओ वहीं उच्छिन होई जाओ रास्ता में, लौट के ना आओ। अच्छा जिज्जी, कहा तो तहार गोड़ धइली, तू हमरे घर से चली जाओ जिज्जी, हमें चली जाए दो, हम जहाँ जाइत हैं, कहूँ जो सुकून से जाए मिले इन्हन के मारे, मोटके भैंसिया के मारे, हैं, नहीं तो कचवाए रहत ही, नहीं जात हैं तो दुआरे पे नहीं चढ़े देवे के चाहिए इन्हन के। ठीक बा रे ललकी, लेकिन भुलाए ना लइके आए, अगर बजरिया में मिल जाई तो जौन कहेन हवा का, ठीक बा? ई ना सोचे कि भुलाई जाई, जिज्जी तोका बहुत मरिहे, इतना जाने रहे, घर आए तब बताई तोका अगर नहीं ले आईबे। अपने पतोहिया से हम का कहब रे, इतना नीक के खरीद के ले आए रे दिल्ली से हमरे खातिर, कहत रे अम्मा तू सियाई लियो, आ ये डरियाई धई नहीं भतार काटो। अरे, अरे अच्छा ठीक बा जिज्जी, जाओ ले आए, भुलाब नाई, भुलनहवा खर नाई खाए है हम।